ए जीजा, जीजा, अरे कहाँ अहा? ई दुअरवा ई का तैयार करत अहा? आइगा सारस गुनिया, पता ना कहाँ से ई चला आवा। बात करी चली, ई हमरे मोटका के भाई आए, आए हुए जरूर पक्का कहे कि अपने बहिनी का आने आए ही। ई ना देखत घर मा कतनी मजबूरी है। पाए लागी जीजा। खुश रहो, का हाल चाल है? खूब मोटाओ, कमाओ, खाओ। अरे हम तो ठीक ही जीजा, ई का बनवावत हौ दुआरवा पा? देखत नाहीं हो, अँखिया फूट गए है तोहार। अरे ई आटे स्टूडियो मिट्टी का है, शूटिंग होए हमा वीडियो का। लोग रील वील बनइहैं आए के, शॉर्ट वीडियो, लॉन्ग वीडियो अइहैं बनावे। एसका किरावा पर दियब, जे हमा शूटिंग करे, ओसे रुपया लियब। एक बात ही जीजा, तोहू से कौनो अस बिजनेस बचा नाय, जौने में हाथ ना आजमाए हो। अब एक बिजनेस वह रहिगा, अब का बताई, ना कह सकित, लाज लागत है, बहनोई हो हमार। अरे कह लियो, कह लियो, जब तक सफलता नाय प्राप्त होत ना, तब तक लोग तरह तरह के बात करत हैं। कौनो भी काम शुरू करो, और जौने दिन सफल होइ जाओ ना, वह दिन लोग तोहार उदाहरण दियब शुरू कर देत हैं कि देखा इनका, ये हाथ आजमाए और सफल होइ गए, और तुहका आदर्श माने लागत हैं। तो जब तक नाई हमरे हाथे सफलता लागत ही, कई लियो बात ऊट पटांग, तुहू जौन कह पाओ। हमें सब पता है कि तू कौने बिजनेस के बात करत हो कि हम ना कह पाएन। अरे समझदार के लिए इशारा काफी होत है, लेकिन तोहरे लाज लिहाज दाता नाई दिहे। छोट मुँह बड़ी बात करत हो। मने एहमा हम कवन अस बात लगहर कहि देन, हम त मजाकइ किहेन। और मजाकउ का जब सीरियस लेत हो, तब तोहसे त बातइ करे लायक नाई है। कहाँ है हमार बहिनिया, बोलाइ दियो, बात कैली उनसे, जौने काम में खत्तिर आई, उन्हीं से कहब, अब तुसे ना कहब। नाय, नाय, बकवास करम तू पीछे नाय हटते हो, समझा? जीजा फादिल ना बोलब अब, बहुत देर से अदब लिहाज तोहार करत हई, कुछ बोले नाय। बहिनिया के हमरे बोलाइ दियो, बात कइ लेई, अब पियासा बहुत जोर रही। अरे अबहीं पियासा ना होबे, भुखाना होबे, पियासा लागी हुए, और गर्मी लाग हुए, ठंडा वंडा के जरूरत पड़े। ऐसे थोड़ा आया हा, अरे बहिनिया उरे आया हा, हियाँ तो सारो ऐसो आराम तुहका मिले खाए। चाहे अपने घर मा एक ढोका गुड़ो खाए के पानी न पियत हो, हियाँ पेड़ा खाए बिना तोहरे चैन नाय न। अच्छा समझ तो गया जीजा कि हमरे भुखिया लागी। अरे सबेरवा खेतवा से आए न, अम्मा कहीं दुई कौर खाए जा, हम कहेन तू का दियबू, यह नून रोटी दियबू। चली दीदी खिया दाल चाउर रोटी सब्जी बढ़िया फर्स्ट क्लास बना हुए, खाई ठंडा वंडा पी। हम कहेन नहिया हम तनी के खाए के अपन पेट भर के हुआँ अपन भूख मार के न जाबे, हुआँ जाब बढ़िया खाब पियब। अरे एक्के टाइम थोड़ा खाबे, दुइ चार दिन के फुर्सत लइके आए होबे, खेत वेत सब लगाए के आराम करबे, खाबे, तब जाबे, दुइ चार दिन तक सुख से रहबे करबे। अरे ना जीजा, अब के टाइम ना आए ना, अब आई खेत बाकी रह गा लगवावे का, उ तो अम्मा कहे लागी बच्ची का बुलाए लावा, सब आए यहाँ कजरी खेलत, यहाँ हमार बच्ची खेल ले। चलो, यही बहाने हमरो समस्या लइ जाबे। अरे हमार भैया आया हैं, आ, हमार भैया आइगा, केतना दिन होइगा देखे अपने भैया के हम्मे। अबे कतरा दिन होइगा? अबे पिछले सुकवा का आए रहे, आज सुम्मरवे मंगर भा है, कतरा दिन होइगा? अरे जीजा, पिछले सुकवा का नाय, अब की सुकवा का आए रहे न, अबे मंगर होइगा, आइतवरवा गबे भएन है हम। अरे दीदी, हम्मे मुहात ही ना जीजा, तब यह लिए इनका एक एक दु दु दिन काटब हमरे लिए बज्र रहत है। मुहाई काहे ना, हमार एक्कै ठी भयवा, हैं? हम तो चाहित हमार भैया यहीं रहे, अपने आँखी के आगे राखी, लेकिन का बताई, मजबूरी है, ससुरे में ना राख सकित। और ना घर दुआर है, माई बाप का देखे के रहत है, यह लिए हुआँ रहत है। चला, चला खा चार कवर, पानी पिया, अहे जा, जा, बजारे चला जा, चार ठू समोसा, कोल्ड ड्रिंक वगैरह लिहे आवा हमरे भैया खातिर, समझे? कहत तौ यस यहाँ जैसे इनके बाप रुपया दिहे होएँ हमका। लाओ रुपयवा दिया तो लिहे अइबे। का कहो? तनी तेज से बोलो। हमार बाप रुपयवा दइहैं? अगर हमरे बाप का रुपयवा देक होत ना, तो तोरे यहाँ का करे पठौते हमका? आय? का समझत है तू, हम सुनित ना, बहिर अही? फालतू बोले ना हमरे भाई का आगे, समझ में? और जब तोहार भाई बहिनिया आवत है, तोहार जीजा आवत है, तब कहाँ से रुपयवा आवत है? तब जहाँ से जेकर बाप देहे रहत है, वही के बाप से लइके जाओ, लइके आओ। अरे महारानी, हमार भाई, हमार बहनुआ या हमार बहिन 6 महीना साल भर मा एक दिन आवत हैं, और तोहार भाई महीना मा 6 दिन कुल अपने घरे रहत हैं और यहीं रहत हैं घूम घुमाए। मने हमार भैया हमार खबर ले हर हफ्ता आवत है, तो तोहार वहू छाती फाटत है। वो आवत है देखे कि उनके बहिन का सही सलामत राखे हा कि परेशान केहे हा। उनके बहिन न जेका परेशान कइ दे, उनके बहिन का कोई परेशान कइ सकत है? ए पांड़े, अब तू फादिल बोलत हौ, अब फदिल्ला बकवास किहौ ना, जतना कहेन ओतना कइ दिहौ, ना ठीक न होए। हमार का मजाल हम फादिल बोली, हम तो सिर्फ खाए के लिए और मुस्कुराए के लिए मुँह खोली थी, हँसे के लिए। ओकरे अलावा हम यह घर मा कहाँ जबान खोली थी? खोलबौ ना किहौ, नाहीं त एक्कौ दाँत रहि ना जाए, बत्तीसी बाहर कइ दियब सारी, समझ में आए? नाय, नाय, आपका आदेश सर आँखों पा, हम आज के बाद गूंग बन के रहबे, जाइत है। लेकिन अगर हम गूंग भइ जाब तो समोसवा कोल्ड ड्रिंकिया कैसे बतइबे? एक बात सुन ल्यो, इशारो मा कहि सकत है, जायो दुकान पर समोसा हाथ धइ दियो, कोल्ड ड्रिंक पर धइ दियो, और कतना लेक है अंगुरी देखाइ दियो। समझ मा? चार ठू भैया खातिर लइ लिहो हमरे, चार ठू हमरे खातिर, दू दू ठे लड़कन खातिर लइ लिहो। आ हम, हमार माई? फिर मुँह खोलेव, जबान खोलेव तू। तू माई पूत अबहीं खाए डकारे उठा आवत हौ, तोका समोसा खाए का जरूरत है? हाँ, हाँ, जीजा, अगर खाना खाए होइहो और ओकरे बाद समोसा खाए लेइहो, तो नुकसान कइ जाए। दीदी सही कहा थी। अब तू भाई बहिन 3 दिन से अन्न ना किहे हा ना, जौन समोसा खात हौ। तोहार बहिन एक थरिया खाए उठी आवत ही, और तू सार चार रोटी खाए का होबे, फिर से खाबो हमरे घरे। हमें सब पता है। जाई ले आई ना, हियाँ होइ जाए बवाल बाजी। चलो पांड़े, लौटब जब लौटब। इनका खाबो अब खवाए दे रहू, तब आउब लइके। हाँ, खा तो खवाए रहबे। तू घंटा भर लगउबे त का हमार भैया घंटा भर भूखा बैठा रहे? चला भैया, चला, घर का चला तू। ये फालतू बकवास करे के इनके आदत है, इनके बाती में ना आया। सही कहा गया है, जिसकी बहन अंदर उसका भाई सिकंदर। ई सार हमरे हियाँ हर हफ्ता में आवत है। अब बिफइन का आ जाए, अतवार तक रहे, फिर सोमवार चला जाए, अब फिर बिफे का आ जाए। यह करत है एक करम आय। 24 घंटा एक मुँहा निहारत ही रहत ही। अब 6 महीना में हमार भाई बहनवा आइ जाए, बहिन आइ जाए, तब मुँह बनावत ही। ए मेहररुए बड़े गुण के हुआ थी। तोहरे हियाँ अगर अस के हुए तो कमेंट जरूर कर जे वीडियो कैसा लगा।